ओमा का करता है यार? मोबाइल निकालते हैं। ब्लाउज पहने है का पे? नहीं यार, यूं जेबा है। निकाल, निकाल। और भैया का उदास बैठा है? का बताई यार छुटकऊ, बियाह आइ गया है मूड़े पे यार, रुपया पैसा है नहीं, मार दिमाग झल्लियाइ गया है हमार यार। Oh no! का बे? मुड़वा पे बियाहवा कहाँ बा यार? मुड़े पे बार कसुआ कुछ हबे नहीं है। अरे, का मतलब बात बतावत है यार, निचका आया यार बियाहवा। अच्छा, अच्छा। कब बियाहवा पड़ा बा? अरे यार, अब की 20 तारीखिया का है यार। अच्छा, बारात जाई कि बारात आई? पागल है यह का बे, बहिनी गेटे त आई कि जाई तो का? अरे, हमका का पता गदेला उदेला का। इंतजाम कर ब्याह। कहाँ से इंतजाम करी यार, पैसा वैसा हवे नहीं है। अरे, अपने कल्याणपुर रिश्तेदारिया से मांगा ना, झगरू मंगरू अरे से। कहाँ, हमारे घरे बैठा है यार, उन्हन कहाँ कमाए जात हैं। और केहू से मांगा, नहीं कैसे करबे? ससुररिये वाले से बिगड़ा है, नहीं बोलते का, थत्ता से नहाने से मांग ली हम। भौजी के बोलावा, मैं पुट्टी आए लेबै। अरे भौजी तो है, तू ही बोलावा ना, अब बाटिन तब। सुनबे न करिए भाई, हम बोलत नहीं है। हाँ, रुका, उन्हें, वो लोग चले याद बुलावत है यहाँ। हाँ, हाँ, बुला कुतिया निकाल नहीं कुछ अपने भैया पैसा दिया ही नहीं दे। सही है, तू ही ना हो यार, दे दे यार भाई। अरे यार, तू का दिमाग को देते और तू हमसे पैसा मांगत है। अरे यार, ज्ञान न दे, पैसा ही दे दे यार, कहीं बहुत कुछ। पैसा हमरे ला नहीं है, ज्ञान दे देते, अपन दूसरे से ले ले। अरे यार, ये तो दोस्त हटे बचपन का। तुम्हारा बचपन का दोस्त हटे तो कम साथ दे भाई। अरे यार भाई यार, साथ दे दे तो मजा ही आ जाते यार, कितना होता है। बोले लेकिन एक भैंस भी है ना? हाँ, हाँ, वो घर बांधी, का हो का? बेचबे नहीं हो का? अरे यार, काहे ना बेचब? सही दाम मिले, दे दे, पैसा काम हुआ है हमका। रुक के, हम एक खर व्यापारी नंबर जान दुका लगाओ ते। हाँ, लगाओ यार, कितना अच्छा है यार। ये गोड़वा मींद भैया पिरात है। ओमा का करता है यार? मोबाइल निकालते हैं। ब्लाउज में नहीं है का? ये यार, ये जेबा है। निकाल, निकाल। नंबर लिख ली। बड़की मोबाइल है का यार? हाँ, हाँ, 879295295 10 लगाई। नहीं, सस्ते में करा यार। हेलो, हाँ भैया, भैंस वैंस खरीदा था कि नहीं? हाँ, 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 यहाँ आवा। बस फिर टवरवा लगा, जौन जियो टवरवा है। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, बड़ी क्या भैया, कोरावत क्या है? कब तक यहीं पूछ ले यार। कब तक आवत है? कहा तो 1 घंटा में आवत है। जल्दी आए भैया। कितना नगद चाहिए पैसा यार? अरे यार, यही बस टवरवा लगा, इसे रोटियां पकड़ा, सीधा आवत टवरवा ही लगा, घर ही है। कहा तो चला ठीक है, आवत है। चला ठीक है। कोरावत यह भैया, दूध मस्त दे। ठीक है, रख। पानी नहीं लगाई यार भैया। आवे दे पहले यार, हमका का पानी पिए पिए, वैसे हम तो घूमत रही थी। चला ठीक है, आवे दे फिर उनका। हाँ, आवे दे। एक आध लेकिन बुलावे कि ना पड़े उनका जाए पड़े। अरे बैठा रहा, आवे दे उनका। चला जाए। पता है, ये टवरवा लगा है। ठीक है। ओ गंगा पार से उड़ी टिटहिरी। उड़ा दे, उड़ा दे टिटहिरी, उड़ा दे गंगा पार की। उड़ा दे। हाँ। हो गंगा पार से उड़ी टिटहिरी बैठी। बैठी। हाय राजा। हाय राजा। हाय राशि। राजा तेरा बड़े खांचे से निकलता है, हैं? ओ गंगा पार से उड़ी टिटहिरी बैठी। बैठी, कहाँ बैठी? ए भैया, तैं हियाँ आवा यार तू। ई बताओ उनका, हियाँ केहू भैंस बिचाव है का? हाँ, हाँ, है। के का है? मैं चाचा का। तोरे चाचा क्या? तो चला चलते यार सथवा तू। चला। भैंसिया मजबूत, मजबूत है कि नहीं? हाँ, है। हाँ, है। तो दूध देती कोरावत यार। सामने वाले बाबा बहुत छिनरा है। हाँ, ये पहले थे, अब सीधे हो गए। अब सीधे हो गए। हाँ। सीधे नहीं है। ओ बाप। तो भैया कहाँ बाटा यार? इधर यहाँ बैठे तो हैं। अरे नहीं बैठा है का? उधर साइकिलिया कौन की लगाई? यही लगा दे। ठीक है, लगा। और भैया, आवे कोनो दिक्कत तो नहीं भई? नाही, दिक्कत नाही भई भैया, बस वो ते रस्तवा भूल गए रहे, तो हाँ लौंडवा लिया के आई। अरे कौनो बात नहीं, भौजी के लड़के आटे बने। हाँ। अरे कहाँ से पनिया लेते आवा, का करते हुआँ? अरे पानी नहीं ना पिए भैया। अरे यार, का बात करता, अच्छा गरमात है यहाँ। अरे इनका का हुआ यार? अरे उठा, उठा, उठा। इनका के हियाँ भेज देता, जा तू पहले घर में बैठा। इनका का हुआ यार? एक और आवत यहाँ यार, बैलेंस नहीं संभाल पाती ना। अच्छा, जा, आओ ना हियाँ। दूसरे के नहीं भेज पाई। अरे का करबे, केउ हबे नहीं घर ना। चला पानी पिए। अरे लोटवा नहीं दे यहाँ। रहा, हम पानी ना पिए भैया। चल यार, भैंस के बैठा। दिखा देता बस। भैंसे तो घर है यार। अरे चला, चला, आपका दिखा देता, हम अपन दाम चली थी यहाँ से लेके। अरे चला अब। चला। चल बे तुम लोग। चला। इनका लोग के कहाँ लिया जाबे यार? हाँ, भेजा दे, का बा? चला अब यार। बैठी, कहाँ बैठी? गुलर की डार बैठी, गुलर की डार बैठी, गुलर की डार। गंगा पार से उड़ी टिटहिरी, गूलर की डाल बैठी। हाँ। देखिए, आप लोग इस गाने का मतलब समझिए कि ये अरे यार, कितनी दूर है भैया? अरे यार, यह रास्ता जाता है घर से दूर। ये रास्ता आया? आवा। चला फिर, चल, चला। कहाँ जा रही है, कहाँ कहाँ उड़ रही है, क्या बात है? ओ बाबा हमरे बड़े शिकारी। बाबा कौन है? हाँ। ये सामने वाले बाबा बहुत छिनरा है। हाँ, ये पहले थे, अब ये अटे भैंसिया। हाँ भैया, भैंसिया देखे तो बड़ी ठीक ही है। यार मोर्रा आटा यार। लेकिन भैया, एक कानी है। तो का भैया, भैंस ले जाता, दूध माठा खावे का, नान माठा का करबे? अच्छा नहीं भैया, ठीक है। हाँ, बतावा कितना देवे? तू बतावा कितना लेबे? बतावे, तू व्यापारी आटा, तोहका का अनुभव है, बतावा कितना देवे? अरे तब। तो फिर कितना देता है? बतावा, तोहार सौदा आटे, तू बतावे कि हम बताऊ? अरे यार, तू कुछ बोलबे कि हम बोली? हाँ, तोहार सौदा तू बतावा, हम कितना बताई? 45,000 है। 45,000? तब यार। तब फिर माता सौदा न हो पाई भैया। काहे यार? अरे कुछ कम लगबा कि ये सीधा 45,000 बोल तू दे। कुछ बोलबे यार कि तोहका एकदम फ्रिये में दे दिए से बोलता है। फ्रिये में के मांगता है? यार पिया है का, देखा भी वो खाती नहीं है। एक आँखी कानी हुआ है। अरे यार, तू भल अजीब आदमी यहाँ। बतावा, बता, ले खोए तब भाई, बहुत आना है इसे, तोहरे इसे।